अब सहना जरूरी है, अब सहना जरूरी है, जुलम अपनी बीबी का, जुलम अपनी बीबी का। मानना मजबूरी है, मानना मजबूरी है, हुक्म अपनी बीबी का, हुक्म अपनी बीबी का। हर अच्छी बात मेरी जुल्म तुमको लगता है, जुल्म तुमको लगता है। हर अच्छी बात मेरी जुल्म तुमको लगता है, जुल्म तुमको लगता है। मैं झगड़ा करती हूँ, मैं झगड़ा करती हूँ, भरम तुमको लगता है, भरम तुमको लगता है। अब सहना जरूरी है, जुल्म अपने बीबी का, जुल्म अपने बीबी का। मैं झगड़ा करती हूँ, भरम तुमको लगता है, भरम तुमको लगता है। हाँ, बड़की अम्मा, तोरे लोग फिर झगड़ा शुरू कर दू, झगड़ा शुरू कर दू, जहाँ हुआ तो तहाँ तोरे लोग शुरू कर देती हूँ, हाँ। ये नास भई भंगी कान कहाँ दहिजरो पूत नतियो के गाड़ा नहीं तई, हम झगड़ा शुरू किहन है का? देखत है, हम्मै एक एक बिख बोल के सुनावतिन, हमही के सुनावतिन, हाँ। जा ये बड़की जिज्जी, तोहरे लोग के झगड़ा में पकौड़ी के आनंद नाई ले मिलत बा, हाँ। देखे रे कलुआ, हम कुछ कहन है इन्हें, हम तो जौन हमरे ऊपर बीतत है, हम उहे बताइत है भाई बहिन, दीदी बहिनी का अपने, और का। जब से हुई है शादी, पछता रहा हूँ तब से, जब से हुई है शादी, पछता रहा हूँ तब से, चैनो सुकून मेरा सब खो गया है तब से। वाह रे प्रभु तेरी कैसी है माया, नारी को अब तक कोई समझ नहीं पाया। जब से हुई है शादी, पछता रहा हूँ तब से। ए बड़कनू, बड़कनू हो, चाय पकौड़ी नाई खाए देबो का? तू हुआ सुरियान हौ, झगड़ा के मूड में हौ, हाँ? अब बड़की जिज्जी गलती नाई बा, जान ले, तू सुरियाई गहो ज्यादा। ए दहिजरो पूत के मार खाते गुस्सा लागत है कि घटिया दे दिलत हुआ, हाँ, चाय पकौड़ी पियलत है, ओकरे बाद हमार बुराइयो करत है, हाँ। आज तक ये हवा सड़की पे छाप घूमत रही, लत्ता छाप, शादी होई गई, ठौरी होई गई, ओकरे बाद पछतात है शादी कई कई। सही पछतात तो है ही, हाँ, जब से शादी हमार भई तुम्हें झेलत झेलत, हाँ। लड्डू ये शादी वाला, लड्डू ये शादी वाला, जब से मैंने है खाया, पूछो ना क्या है मेरा हाल, हो गया हूँ कंगाल, हो गया हूँ कंगाल। लड्डू मैं शादी वाला, जब से मैंने है खाया, पूछो ना क्या है मेरा हाल, हो गया हूँ कंगाल। सुन लो ये मेरे सजना, छोड़ो कंजूसी अपना, सबका होता है यही हाल। कोई ना होता है मालामाल, कोई होता है ना मालामाल। हाय मैं हो गया कंगाल, हाय मैं हो गया कंगाल। कोई ना होता है मालामाल, कोई ना होता है मालामाल। ले बड़के दादा, हम तोहार दुख और कहानी कुल समझित बाटे, हाँ, कि तू केतना परेशान होबो, हाँ, तोहार करेजवा काव बरसत होई, एका हम खूब समझ सकित है, ना? तोहार तो शादी भय बाटे, हाँ, इतना परेशान बाटो, कंगाल होई गए बाटो, हाँ, और हमरे तो गर्लफ्रेंड बाटे, गिफ्टवे दियत दियत जौन है परेशान हम होई गए बाटे, हाँ, कंगाली हमरे छाई गए बाटे। ये नास भई दहिजरो के पूत कान कहाँ, तब्बे तो हम कही कि अपने दादा के जेबिया में से ते पैसवा चोराए चोराए काव करत है, ते गिफ्ट बांटत है, हाँ? चल तोरे दादा से कहित है, हाँ, आज से तोर नंगा झोरी होई। अरे बड़की अम्मा, तू भला बा शुरू होई गई, हाँ? अरे हम तो बात के बात पे कही डारेन। ए दहिजरो के पूत कलुआ, बहुत अपने बड़के दादा के दुख समझत है ना, आज के बाद आई जौन चाय पकौड़ी पियलत है दे हमार दे, दे जो अपने बड़के दादा का वहीं भजत, हाँ। ते तोका आज चाय पकौड़ी नाई मिली, हाँ। आ का कहत रहे, खाना बना लियो, लुआ ठप खाना खाई लियो, दहिजरो के पूत नहीं ते। तो भैया बहिनी दीदी लोगन, अब यहाँ शुरू होई गया लड़ाई का अखाड़ा। अब चाय और पकौड़ी में इंटरेस्ट नाई रह जाई, यहाँ बेस्वाद हो जाई, तो हम चाय पकौड़ी खाई लेत है और यहाँ से फूटित है, हाँ। और आपो लोग यहाँ से फूटो, चाय पानी पियो, खाना खाओ। तो आगे का स्टोरी देखे के लिए भाई बहिन कमेंट करो, लाइक करो, हमरे चैनल के जेना सब्सक्राइब किए हो ते जरूर सब्सक्राइब करें, तब भाई ई लड़ाई का अखाड़ा देख पाई। भाई बहिन हमार वीडियो देखे के लिए धन्यवाद। हाँ भाई बहिन, हाँ दीदी बहिनी, हाँ अखाड़ा अगर देखे के ना तो हम चुपके से रिकॉर्ड कर लिए कुल, हाँ, और अगले वीडियो में जरूर दिखाई, लेकिन एक शर्त बाय, हाँ, कि चैनल सब्सक्राइब जरूर कर दो। वीडियो देख ले तो पूरा पूरा, और तो लोग भुलाई जाओ तो चैनल सब्सक्राइब करे, तो जे ना सब्सक्राइब किए हुए तो हमार चैनल जरूर सब्सक्राइब कर ले, तब तो आप लोग के दूसर वीडियो मिल पाई, ना हमार वीडियो हराई जाई, जानी नहीं पाइबो। हाँ, तो सब्सक्राइब करब बहुत जरूरी है आप लोगन के लिए, तब ये अखाड़ा के आनंद आप लोगन के देखे के मिली। देखो भाई बहिन, देखो बहिनी दीदी लोगन, हम अपने दिल का दर्द ना बयां कर पाइन, इन्हन लोक लिहिन, हाँ, इन्हन साले कलुआ जौन है, ई लोक लिहिस, हमारे दिल का दर्द बतुआए ना दिहिस। तो भाई बहिन, कहूँ जाओ ना, हमरे वीडियो में बना रहो, नेक्स्ट वीडियो में जरूर हम दिखाई, हाँ, अपने दिल का बयां करब दर्द। तो हमार वीडियो देखे के लिए हमारे चैनल का जरूर से जरूर सब्सक्राइब किहो और कमेंट करके बतायो कि हमरे सपोर्ट में के है, हमरे दिल के दर्द में के हिस्सा लियत है, हाँ।